बाबा, आई तनी इन्हें देखत है, आई देख ले इन्हें का हुआ बा, हम बहुत परेशान बाही। ए बच्चा, तू तनिको टेंशन मत ल, तू पोकई सोखा के दरबार में आई गई हो ना, तो खाली हाथ ना जाबू। हाँ हो बाबा, हम तोहरे यहाँ बड़ा आस लगाई के आई ही और हम तोहार बहुत नाम सुने ही कि पोकई सोखा बहुत बढ़िया सोखैती करत हन, यही के मारी आए हैं। हाँ तो बच्चा बतावा, तोहें कौन परेशानी बा? अरे बाबा, हमें कोनो दिक्कत नाई बा है, इनहीं परेशानी बा है, रोज रात की खटिया पे मूती देत हन। अतना दवाई दर्पण किया, कुल हॉस्पिटल छान मारे, तबो नाई ठिकात बा हन। अब तोहरे सहारा बा पोकई बाबा। आई जनते है बाबा, अब ठंडी के मौसम आवत है, ओढ़ना बिछौना पे मूती नहीं तो कहाँ इतना सुखाए? ए, खाली रोज मूत मूत के ओढ़ना बिस्तरा भई ना आवत हन, सड़े ना आवत हन। बताओ हम का करी? चिंता मत कर बच्चा, तनिको चिंता मत कर, हम ऐसा सोखैती कइ देब ना, ए रोज का जिंदगी में कभो न मूतिहीं। हाँ, जिंदगी में नहीं। सही में हो बाबा, सही में कहियो न मूती? नाही हो बच्चा, नाही। जब ओके बंद करत है तो बाबा, इनकर हगबो बंद कर देता, जात हिन 3-3 घंटा ल हगत हिन। का रे तैं हमके मारी नउबे का रे? आई कैसे मर जाबा हो? कम से कम ई कुल से छुट्टी तो पाई जाबा। तू देखा बाबा, देखा, इन्हें चिल्लाई दे। अरे नाही बाबा नाही, ऐसन मत करिया। अगर हगब मूतब ना हमार पोटिया ओटिया सड़िया फाड़िया के रहे। अरे नाही हो बाबा, तू अपन काम करा, जौन फाटे हम सिवाई देब, और जौन सरी ओरी हम ओके दूसर लगवाई देब, तू अपन काम करा। अरे चमेलिया, अब हम मारब तोके एक लात ना। का मरबा हो, का मरबा, बड़ा मरवैया भा। का तू रोज ओढ़ना बिछौना सुखवावत है, कछारत है का? हो देखे ला, बारिश में ठंडी ले हम चली आग बार बार के इनके बिछौना सुखाई और रोज मूत मूत के भेर हैं। जहाँ खड़ा है चुप मार के खड़ा रहा कहत है। हे बाबा, तू अपन सोखैतिया शुरू करे, हाँ, और इनका कुल बंद कर दिया, न रहे बांस न बजे बसुरी। अरे पोकई बाबा, ऐसन मत करिया, हम हाथ जोड़त हई। तब का करी बतावा? अरे बाबा, ऐसन करा कि हरदम खातिर न बंद होई। ऐ नाही हो बाबा, एकदम सील कर दे, कुल बंद कर दे। अरे नाही हो पोकई बाबा, इतना बड़ा जुलूम मत करे हो। अच्छा बच्चा, ठीक बा, जब इतना कहत है त एक महीना में एक बार हगबा मुतबा त सही रहे। अरे बाबा, एक महीना? एक महीना नाही हो, कम से कम 10 दिन सेट करा, 10 दिन पे। कथी अब्बे मारब ना, तू 10 दिन पे सेट करावत है, जने रोज 10 दिन पे बिछौना फेंक धरे रहा। अरे नहीं हो बाबा, वो एक महीना वाला सेट करा, तब तक ठंडियो चला जाए। ए, कोनो बात नहीं बच्चा, जैसन तोहार मर्जी। एक महीना कुल हग्गा मुत्ता बंद हो रहा। हाँ, हाँ, का कहत हो? अच्छा, ना बंद होए? ओ काहे ना बंद होए? हाँ, ससुरारी के चुड़ैल धइले हो? हाँ, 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 हाँ। का भवा पोकई बाबा? देखा, इनके ससुरारी के चुड़ैल पकड़े बा है, ई बंद ना होए। अरे बाबा, कुछ करा, कौनो राह तो होए, एके बंद करा कैसो बस। अच्छा ठीक बा, रुका, पूछी कैसे बंद होए। हे हा हो हो हाय, हाय, कैसे बंद होए? हे हा हो, हे हा हो, हे। का लेबे बोल? हे हा हो, हे हा हो, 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 हो। बकरा और इंग्लिश दारू। देखा बच्चा, हमार भवानी बकरा मांगत है और इंग्लिश दारू मांगत है, बड़का वाला। अगर जब देबू तबे बंद होए। इंग्लिश दारू और बकरा हैं? हम कबो इंग्लिश दारू देखबे नहीं किहे आँखी, और न हम कबो बकरे खाए, और चली हम इनके इंग्लिश दारू और बकरा दे। इंग्लिश दारू और बकरा, बड़ी महंगाई चलत बाबा, अंडा उंडा दे दी, काम न चली? ऐ नाही, नाही, बिना ओकरे हमार भवानी मनही ना। अच्छा चला बाबा, ठीक बा है, पैसा वैसा बा नाई, कहाँ से लियाई जुरते? चला ठीक बा हो, भियने आई जा लेके, और का। अच्छा बाबा, तो चलत है, भियने आउब ना। अच्छा बच्चा, ठीक बा है, जा, इंग्लिश दरुइया तनी ब्रांडेड लिहू और बकरवा तनी बड़वार ही रहे। ठीक बा बाबा, ठीक हो। ए मोरे बाबा, ए मोरे बाबा, हम तो बर्बाद होई गए मोरे बाबा। अरे का भवा बच्चा, काहे रोवत हऊ? अरे बाबा, कौनो हमरे दुनो मिला चुराई ले गए हो। अरे का चुराई ले गया? हमरे दुनो बकरियन के हो बाबा, हमरे दुनो बकरियन के का जानी कौन चुराई ले गया। वो हमार माई दे रही, हम ओके खियावत जियावत रहे, सोचे बड़हन हो जाए जी, बेच के दू चार थान गहना बनवाई ले, तब से का जानी कौन उठाए ले गया, ओके भगवती लूट ले जाए। बैठा बच्चा बैठा, अबहीं हम पता लगाई देते के लेगे तोहार दुनो बकरी। हाँ देखा बाबा देखा, कौन उछिन होई गयो, ओकर नाश निर्वंश होई जाए। ऐसन कह दे बाबा, जौने हुई घरे में हग पोक के हुई मर जाए, जौन हमार बकरी छोड़ के ले गए होए। ए कहो बच्चा, तोहार नउआ का हो? अरे पोकई बाबा, हमार नउआ मोटकी जिज्जी हो। हाँ, हाँ, पता लगा, पता लगा मोटकी जिज्जी बकरिया कौन छोड़ के ले गयो। हाँ, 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 हाँ देवी, हाँ, बता, बता, बता। हाँ, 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 ठीक, ठीक, ठीक। का हो पोकई बाबा, कुछ पता चला? हाँ, पता तो चल गया बच्चा, तोहार बकरी के लेबा, लेकिन ओके बिना अबे पूजा चाहे। पूजा? अरे बाबा, तू चाहे जौन ला पूजा साँड़े भैंसा के, हम कुल देवे बिन तैयार है। खाली तू पता लगावा कौन लइ गए है। अरे बच्चा, साँड़े भैंसा के पूजा न लगी हो, खाली एक ही इंग्लिश दारू, एक ही देसी दारू और एक ही मुर्गा लगी बस। अरे बाबा, देसी इंग्लिश के चक्कर में मत रहा, तू कहबा तो हम विदेशियो मंगाई देबे, खाली तू पता लगावा बस। ऐ नाही हो, बिलैतिया उलैतिया ना चाहे, खाली एक ही देसी दारू, एक ही इंग्लिश दारू, एक ही मुर्गा चाहे। ए जा लेके आओ तनी जल्दी से। हाँ रुक जा बाबा, खाली 5 मिनट रुक जा, अबे लेके आवते हुई। ला बाबा, आई गए, अब पूजा दे। अब चिंता मत कर बच्चा, अब तोहार कुल परेशानी खत्म। आजुक जुगाड़ तो होई गे मुर्गा दारू के। ऐ कहो बाबा, का सोचत है? अब तो समनवा आई गयो, पूजवा दे। अरे सोचत नाहीं है हो, देवी के बुलावत ही, देवी के। हे देवी, आवा अपन कुर्चा ले जा। हाँ, ले जा, ले जा। हाँ, आवत ही। हाँ, हाँ। हाँ, देवेला मुहरका, देवेला दारू, जल्दी से काम तू कइ दा आपन चालू। जल्दी से बताई दे, बकरी कौन चुराई बा, ओ जल्दी से ओकर पता तू बताई दे। हाँ, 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 देवी, आवा, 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 जल्दी से। हाँ, बताई दे, बताई दे, के लइ गे बकरी, बताई जल्दी से नाम। हाँ, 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 बताओ, बताओ, हम सुनत ही, हाँ। मेहरारू होई? अच्छा, अच्छा, सुनत ही, बोल, बोल, बोल। हाँ, कौन? एकरे सथवे रहे वाली हो? अच्छा, अच्छा, अच्छा। ओकर नाम का हो ना? हाँ, हाँ, अच्छा, अच्छा, यही नाम हो? का हो बाबा, कौन लइ गवा बा है? पता चला? अरे, कौनो मेहरारू हो, उ तोहरे साथे ज्यादा रहत है, उहे छोड़ के लइ गई है राती में। ए, कौन मेहरारू लइ गई है छोड़ के? हमरे साथे तीन चार मेहरारू रहत हिन। ए, कहो बाबा, नमवा ना बताएस कौनो के? ए, कहो बाबा, नउवे ना पता चली? ए, नउवे बताई दे। ए, नाही बच्चा, नाम त ना बताओ। अब वहाँ झगड़ा लड़ाई करबू, झूठे के हमहू बझाबू यही में। तू जा घरे हैं, तोहार बकरी जे लेहे होए, तोहे घरे पहुँचत पहुँचत ला, उ पहुँचाई आए बकरी घरे तोरे। अरे बाबा, तोहरे गोड़वा गिरत है, खाली नउवा बताई दे के रहा उ। हम झगड़ा लड़ाई ना करब हो बाबा, सिर्फ तोहार कसम, एकदम नउवा खाली बताई दे। अच्छा लियावा, जब इतना कहा था तो बताई देती, तोरे दू ठे सहेली हैं ना? हाँ, हाँ बाबा, सही कहा था, सही, लेकिन कौन लेहे बा ओमा से? ओकर नाम हो ल से। ल से, हाँ, हाँ, ललकी, ललकी। ओ बाबा, ललकी लेहे बा? हाँ, तो बच्चा झगड़ा लड़ाई मत करा जाइए और हमार नाम मत बता जाइए, पुकई सोखा बताए हैं, नहीं तो हमहू कुटाबे। अलकवा रांडी हमार बकरी लइ गई भाई, रह जाओ के पाऊ तो छोड़ब ना, मैंने थरिया खात हूँ, थरिया में छेद करत है। अरे बच्चा, नहीं झगड़ा मत करिए हो। तोहई कहा थे बाबा, चुप रहा, बीच में मत बोला। वो कैसे हमार बकरी चुराए भतार काटी। हे चला हो, तनी जल्दी चल दा, आज ओके पाऊ के तो तुही गिरा के मार डालब जान से। बतावा, हमें दीदी दीदी कहत कहत हमार बकरिया चुराई ले गई। हे बाबा, अब भाई हम उन्हें लिया के आवत ही माई के, तो हम सही बोलिए, झूठ मत बोलिए। अरे बच्चा, हमें काहे फंसावत हो? एमा कौन फंसाए वाली बात बा हो? जब उ लइ गई बा त का डरात है? ए बतावा, लोग का हिम्मत कैसे बा भतार काटी के हमार बकरी ले जाए के? आज जहाँ पाओ ओके मार ना जान से, भले के जेल में चली जावे। हे बच्चा, तू चाहे जवन करिए, लेकिन हमार नउवा मत बताइए, आए? बताओ हो, बताओ, जब नउवा पूछे तो बताओ ना का? और तू काहे डरात है जब उ लइ गई बा त? और तो हाँ कहा थी सही सही बोलिए, नहीं त अगवाई दे, बताई देते, जान लिए। ए, चला हो, चला जल्दी, चला। अरे भैया, अब तो हम फंस गए, नाव बताई के हो। अबे कुल मिले ही, हम ही मारे नहीं। इससे पहले कि आवे हमें कौनो मारे, भाग जाए हम ही यहाँ से।